तार बिजली से पतला हमार बलमा, तार बिजली से पतला हमार बलमा। मने माने रे ससुइया हमार कहना, मने माने रे ससुइया हमार कहना। बेटा कहि के बिगाड़े हमार बलमा, बेटा कहि के बिगाड़े हमार बलमा। माने समान ससुइया हमार कहना, बिजली के तार से पतला हमार बलमा। तार बिजली से पतला हमार बलमा, तार बिजली से पतला हमार बलमा। का बड़की जिज्जी, का इहाँ गावे बैठी बाटिउ, काम वाम ना बा का घरा? का करी बहिनी, ललका नैहरे जाए सोचत रहे हैं, लेकिन जौन है जैसे जैसे सलकटवे ना बैठत बा, रक्षाबंधन एकदम करीब आवत चला जात बा। अब कैसे जाई, एको कुछ समझ में ना आवत बा। मने बुझात है कि अब केउ अपने भैया का राखी ना बहन पइबे, यहीं रह जइबे, सब जइहें बहन बहन चला अइहें, हमहीं के ना, हमरे ना कौनो सलकट बैठ पउत है। का बताई जिज्जी, लागत है तोहरे ही संगन हमरो हाल बा, हमरो लागत है अब कि जौन हम अपने भैया के राखी ना बहन पाइब। का भरे दखिनाही, तोहूँ बुढ़िया मना कइ दिहिस कि तोहूँ ना जा नैहरे? और का जिज्जी, तुहे का लागा, जब ई बुढ़ंची तोहार ना होए पाई, तोहार जिज्जी, तो का हमार होई हमार? ना रो दखिनाही, ए दखिनाही, रोवो ना, रोवो ना, तोरे मुश्किल के हल हम निकारब हम। अबहिन तोर बड़की जिज्जी जिंदा है ना, टेंशन ना ले, रोवो ना, तोका हम बेच के रह, भले हम अपने भैया के राखी ना बहनब, लेकिन तोका तोरे भैया के राखी जरूर बहनवाइब। हमरे ऊपर भरोसा रख, भरोसा, ए दखिनाही। भले भइन दखिनाही, तू तो जौन ना तुरंते रोवे लागत ही, रोवा ना, तू रोवा ना, हमरे भरोसा रखा, ए दखिनाही, तू हमें अपन जेठान ना, अपन बहिन माना, बहिन। हम तुहे भेज के रहब, भले हम अपने भैया के राखी ना बहनब, लेकिन देखा हम रोइत ना, लेकिन हम तुहे भेज के रहब, भेज के, दखिनाही। बस जिज्जी, बस जिज्जी, ये हम सुने चाहत रहे। हमें तोहरे ऊपर खाली दुनिया में भरोसा बा और केहू के ऊपर ना बा। जितना तोहरे ऊपर भरोसा बा, उतना कल्लू बप्पा के ऊपर ना भरोसा बा जिज्जी। हमें पूरा यकीन रहा कि तू हमें भेजे खातिर जोरो जान लगाई देबू जिज्जी हमार। लेकिन ये जिज्जी, ललका सबरत ओबरत रहिन, जैसे लागत है एकदम सजत धजत रहिन, लागत है जात रहिन, जवैया है ना अपने नैहरे, लागत है बूढ़ा वन्हे जाए परमिशन दे दिए हैं। सही रे दखिनहिया। और का बड़की जिज्जी, अब्बे देखा यही कहीं जइहें सनसनात मनमनात ललका। हे प्यारे प्यारे भैया लोगन, प्यारी प्यारी बहिनी लोगन, हम तो आप सबन से इहे कहबे कि हमार वीडियो का जौन है देख के सब्सक्राइब कइ दें। का जात बा ओहमन आप सबन के, कुछ ना जात बा भैया बहिनी लोगन। और हाँ, प्यारे प्यारे हाथ से कमेंट जरूर कइ दिहा करें भैया बहिनी लोगन, हमरे चैनलवा का सब्सक्राइब जरूर कइ दिहा करें। नमस्ते बड़की भौजी, जात बाटी ससुरारी, अब लौटब 8-10 दिन में। आहि रे मोरी राम, का रे ललकी, यहू न सोचे कि ऐसे बड़की जिज्जी के छोड़ के चली जाबे त बड़की जिज्जी के ऊपरा काव बीती, कैसे काव होई, कैसे काव नाय। तनको भर ना सोचे, सज संवर के निकल लिए। ए जिज्जी, जान बची तो लाखों पाए, घर को लौट के बुद्धू आए। ए बड़की जिज्जी, बूढ़ा से कैसो कहि के जान बचाए है बाटी, हम घरे ना, नैहरे जात है, नैहरे। हटो रहिया में से, हटो। हटो जिज्जी, जल्दी हटो, नहीं तो बुढ़िया जहाँ आए फाट परी, तहाँ जाए वाए ना दिए। ना, ना जा हे ललका, ना जा। अगर हम ना जाए पाए अपने नैहरे, तो हम तुहू के जाए ना दिएब। हाँ? ए दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी, तोहरे सबन ना जाए पावत, एमन हमार कौन गलती बा? जा, तोहरे सबन बूढ़ा से समझ बूझ ला, तको तोहरो समझ जा, हम तो जात है अपने नैहरे, अपने सैया के सखरे। अब जात है हम अपने सैया के सखरे, तो अब जौन है हम अपने भैया के राखी वाखी बहन के तबे आइब। हे बड़की जिज्जी, हम तो कह रही बूढ़ा भई ना बाटी, जा तोहरो सबन अपन बोरिया बिस्तर बहना, तोहरो सबन निकल लिया जा अपने नैहरे, राखी वाखी बहन के तब आया। हाँ, हाँ, बड़की जिज्जी सही, ललकी सही कहा, जब ललका जाए सकत तो हमरे सबन काहे ना जाए सकित? अबहिन हइयो नाहिन, बाय मौका, चला मार लिया जाए चौका, जाई हम स्कूटरवा लइके आई, तू तैयार रहा, तको चली दोनों जने निकल चली। लेकिन हे ललका, तू एक बात बतावा, मान ला तू जौन है केहू से ना बताऊ तू, लेकिन कम से कम अपने बड़की जिज्जी से तो बताए दिए के चाहत रहा। हम यही बहरे बहरे काम करियो, घर में तोहरे लोग अपन प्लान बनाए के नैहरे निकल दिए जात है, इतना होशियार है। ए जिज्जी, होशियारी के जमाना हो, होशियारी का जे बीदुर बना, यही जमाना ओका खाए जाई है बड़की जिज्जी। हम तो कही तो तुहू होशियार बना, तुहू होशियार ना बनबू ना तो यहीं रह जाबू बूढ़ा के चुंगल में फंसी। अच्छा भौजी, तोहरे सबन यहीं रहा, हम चलत हई अपने लड़का का लइके अपने ससुरार। हाँ? चलत हई, हमहू अपने ससुरार रहिबे 10-15 दिन, एकदम ललकौ कचाई गए हैं, ननहू टहर घूम लिहे, हमहू रहिबे। और हाँ बड़की भौजी, अगर तोहरे सब ना जाया ना तो हमरे माई बाबू का ख्याल रख्या, ख्याल। और जाया तो कौनो बात ना, जाया टहर घूम के तोहरहू सबन फिर आया। रह जा, रह जा, दहिजर जौन मैं चूतिया बनाई के जात है ना, रह जा, तनी रुक जा, जा तोरे लोग ललका घुघटा रहो। देखे माई, देखे कैसे तोसे बिना बताए ललका भौजी और गिरधारी भैया कैसे जात रहीन ससुरारे। हम तो कही तो सबके सब तोहरे चंगुल से बहरियात बाटिन। हाँ, केहू अब तोहरे काबू में रह ना जात हईन, सब अपने मन मन के हो चला जात हईन। देखत है भैया बहिनी लोग, हमार माई बरसों के टेढ़ी हुए, लेकिन ये ललका भौजी और गिरधारी भैया के सामने माई क उल्लू बनावत रहीन है, देखत है। हाँ, बताए दे, बताए दे दुनिया का कि तोहार माई उल्लू हुए, उल्लू हुए, टेढ़ी हुए। हे ललको, हे ललको, अब्बे तोहार जुल्फा हो ना, उखाड़ के जुल्फिया तोहार फेंक देबे गड़हिया में। हाँ, नहीं तो अभिन तोहरे सबन हमार गुस्सा जनत्या ना। हाँ। अरे, एनहन गूंग बहिर होई गइन का, सुनत ना है, हिलत डुलत ना है। का रे, हमार अवजिया एनहन के ना सुनात? का जनी माई, के जाने होई गए हुए गूंग बहिर। हे माई हे, जैसे तू ललकी दखिनहिया मोटकी के गोहरावत हू ना, वैसे गोहरावा, के जाने अब्बे सुन ले। ये हलवैया का बिटिया ललकी, कहाँ जात बाटी रे? का बा बड़की जिज्जी, काहे मुँह बाई लिही? अरे बहिनी, तुहू पिछवा ताका, अब्बे तुहू मुँह बाई लेबू ललका हो। ये दादा, का बा पिछवा जौन हमार बड़की जिज्जी मुँह बाई लिही? सासू अम्मा। अरे माई, घरा त जौन है, के जौन है बिना डंडा के ना चल पउते का? नहीं निकम्मऊ, लाठी डंडा लेके ना चलते ना केहू मार बात, तुम्हें मैं लाठी डंडा से मरबे निकम्मऊ, जौन तू लिया के जात है अपने मेहरी का।